दिहाड़ी बनवत है? अरे लोडात है यार। अरे कुछ नहीं, 10 ठे लाइन जाए। अरे 10 ठे हम ना लइ जाए पाउब। थमबे यार। अरे का थमब यार? No, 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 no. का भा बे? ए बे, 60 रुपया पाए। अबे, अबे। साले नहीं के पास 100 रुपया हो, भाई बता, बता। अबे, कट, कट, कट। साले तोरे 100 रुपया के चक्कर में साले हमार सब गेहूं भीज गया, कपड़ा लत्ता भीज गया। ए सुना। का बा? कामे जात तो बाट्या, हाँ। मगर टाइम से चला आया। अरे जब हुआँ छुट्टिया होए तबे आउब। अरे आज तनी जल्दी छुट्टी लइ लेहा ना, बताए देहा। का बताए देबे? ये बता दे कि हमार सार आवत बाटेन। सार आवत है, केथा बिना आवत है? हैं? केथा बिना आवत है उ? अरे घुघुरी लेके आवत बाटेन, फालतू ना आवत बाटेन, ठीक बा? अच्छा तब तो फिर ठीक है, केतनो कम 50-60 किलो तो वहू बइ रे मान लगे हूँ। कौनो बात ना, हम कह देब छुट्टी ले लेब, जल्दी चला आउब फिर। अरे मान ले 50-60 किलो गेहूं ना होए तो का करे हमरे अम्मी? हाँ, 10-20 किलो भेज दें तो कौन दिक्कत बा? अरे 10-20 किलो में का गरमात है? आवे तो का कुंतल आवे तो जनाबो करे। हाँ तो जब जाए लागे भैया हमार ना, ओकर देव विदाई सोचे रहा। अरे जेबी में पैसे नहीं बा, तू बताओ तिहा। पैसा ना रहा तोरे। इतना घरू पता ना का भर देइहैं, अपना उठावे खुद पता चले बुढ़ऊ का। चली पैसा ले ली जाई। तो बिजली नहीं आवत या नलको ना चलत है, हाथे से घंटा में तो पानी पकड़ाए। बाबू हो, लाओ पैसो दे दे, जाई दीदी खिया। कितना? 500-600 रुपये दे दे। का करबे 500-600 रुपये रे? अरे बाबू, रास्ता बिरास्ता में खर्चा न लागे, आ का दीदी खिया खाली हाथ जाबे, मर मीठा न लागे। अरे तो मर मीठा लागे तो 150 रुपये के लड्डू ले लिया, और 50 रुपये रख ले साइकिल वाइकिल, मान ला पंचर संचर भए। एक बात बताई बाबू, हमरे लड्डू लइ जात जो ना शरम लागत है, हम लइ जाब कि तो जो ना तो बर्फी, कि तो जो ना पेड़ा। ठीक है। न ले, 300 रुपया है। अरे तो कबो जेबिया से पैसवा निकाल लेवा करा, जब देखा जो ना अटे गठिया के धरे रहबे। अरे तो 250 रुपये के बर्फी ले लिया, 50 रुपये रख लिया अपन खर्चा। रहबे कंजूस के कंजूस है। और सुना, बिट्टी आवत लिया है, ठीक है, ना तो का सहेज द्या कि रक्षाबंधन के एक दिन पहले चली आई। चला ठीक है। हाँ, और सही से जाया और टाइम से लौट के आया। केसो भाई, लागत है तोरे बाबू ना है ना फिन गठरी लइ जात है बेचे। पागल आ साले नइके का, जब देखा तब अनाप शनाप बकत रहत है। साले नइके जात है दीदी खिया घुंघरी लइके, बेचे नाहीं जात है। केसो भाई, अबकी अकेले अकेले चलता है, त अगली साल लिया के रे, अबकी ना लिया चलबे? जान के ना लिया जात है, जौन ता सहुरुआ बा साले नइके, हुआँ जौन आटे ऐसन खाए पिए लागत है जैसे कबो देखे ना रहा। अरे यार, अबकी लिया चल, अबकी कुछ उल्टा सीधा हरकत ना करबे। नहीं, नहीं, तो भरोसा करे लायक ना बा भाई, जानता है, मारत है पूरा नाक निकुरा सब कटाई देत है। अरे भाई, लिया चलो, तब की 50 रुपये विदाई पा रहे, अबकी जौन विदाई पाउब आधा तू लइ लेहा। पक्की बात करा? हाँ, पक्की बात। चलो बैठा फिर। कहाँ बैठी? अरे राजू मेरे, ये गठरिया उठाए धइले मुड़वा पे अपने, केरियलवा बैठ जा। अच्छा। हाँ। और देखे हिसाब से गठरी बहुत बढ़िया है। अरे भाग, का भरे आहे माँ? अरे हमरे बाबू ता, हमका सबका देखो ना निकलत, बिटिया के देखो ना तो भर देंगे ऐसे साला कि लई जात ना बने। चला। अब हिसाब से बैठे, तू गिर जाए, गठरी ना गिरे गया, बताई देते। ठीक है, चला। आराम से लई चला, गिरे ना देहा। हम तो कहत ही भाई, हाँ। एहिम से 10 किलो ना होए, बेच ली जाए, जो ना रास्ता खर्चा निकर जाए। पागल है का सारे? कमाए ना सकते बहिनी, बिटिया खीसा खाबे तू। अबे बहुत गरू है, तबे कहत ही। बैठे रहा चुपचाप। अरे ए भाई, ए। बात ना का बे? अरे, ई बताओ भैया, हमका ना देखात कि तोहका यार, बताओ, गिरा जा। अरे माई रे, लया ठोक जा भाई। आई। अरे, पहले ई बताओ। का बात है, का बात है, बता, बता। गलती करे, ऊपर से तउआत है। कौन गलती हम करे? गलती तो तू सब करे है यार। बतावा, वो कैरियले बैठा, हम मूड़े पे बोझ रखे हैं। बतावा, इस तरह क्यों बैठा था? अरे तो कौन गलत करे यहाँ बतावा था, नहीं कहाँ बैठाई तेन का? अरे तो यार, ओका पहले एमन धइ ला, ओकरे ऊपर बैठे ना। बतिया सही कहत है। अरे यार, ठोक दे, लाग बिग गवा बतावत है। हाँ, नहीं तो हम बचा ही ना। अरे तो हाँ, तू कहाँ गिरा बतावत है? ना कोनो टूट फाट बाटे, दिमाग खराब करे यहाँ। अगर रिश्तेदारी न जात होई तो वहीं लथार के मारी थी। आया तो हमरे एरिया में, वहीं बुलाए देब ना तो वहीं कूटो जाबे, यो जान ले। नहीं, डरवाउबे तू, धमकाउबे हमका, तोरे एरिया में आई तो मतलब कुछ भी करबे। नहीं तो तू जौन बोलता है कि रिश्तेदारी ना जात होई तो वहीं बताई तो का। चुपचाप जौन में जाता है, जा, चला जा, जानता है। हाँ, तो तू निकल ला सीधे, समझे कि नहीं? अखरोट रगड़ के कि नहीं हमारे? अरे करा। रुका। छिदवावा। तू कैरियल खींचा, हम उठा के धइ देत है। ये जान ले भाई, अगर अपने गाँव में होइत ना, इनके मारत मारत हड्डी गोड्डी तोड़ जाइत, एक्को न बचत। कुछ ना कर पउते तू, चला, जहाँ चलता है। साले नहीं के तुहन मार का कइले बड़ा। बैठे दे, हाँ। बैठा। अरे यार, कैसे बैठी यार? सही से चला। हाँ, तोहका विश्वास ना, ना, इतना दूर लेके चला है, अब जो ना लेके जाए ना पाऊ तोहका। अच्छा बतावत हा। हाँ मालिक, कहाँ नैया खोदे के है? कहो के तोहका नैया खोदे के टेंडर दे दिहिस? अरे जैसे सहजवाए रहा है। अरे यार, नहीं ना खोदे के है। तब? आओ चला दिखावत है। अजीब अजीब आदमी है, हमसे बताए नहीं खोदे के है। ये ईंटा देखत है? हाँ, ईंटा देखत है, एका फोड़े के है? फोड़े के नहीं ना, समूच ईंटा फोड़बे यार। अरे हम कहे कतो मान ला लगवैया हो अरसी फरसी में तो तोड़े के पड़े ना। अरे तो अरसी फरसी में यार अद्धा लगवाओ कि एका सब ढोक छते पे चढ़ावे के है। छते पे चढ़ावे के है? हाँ। अरे का चाहत है कि हमार जो ना गोड़ रहता है न ले, हम ई सब काम ना कर पाए मालिक। अरे यार लेबराना करत है, हम चाहे जौन काम कराई। लेबराना करी त ईंटा ढोस मतलब है, यहाँ हाथे के रेखा ओखा सब चट जात है। रेखा चढ़िया बियाह होता हो गया है। हाँ, बियाह तो भा है। हाँ, तो का कौन बियाह करे के, कौन तोका हाथ पंडित के दिखावे गया है? बात तो सही कहता, लेकिन देखा छते पे चढ़ावे का है, दिहाड़ी थोड़ा टाइट लागी। कैसे टाइट यार? हम कहा दी जितना लेत है वो उतना दिन बेकार तू। चला ठीक है फिर। हाँ, ये तो फटाक से ढो देते हैं। या तुरंत देख ले, लेके जात ही की। कौनी कहीं जाए? हाँ। इसरा भाई तू 10 दिन ढोबे, समझे कि ना? ये बाबू रखा पहले। अरे कितना रखी, छते पे चढ़ाई क्या है यार? ले पकड़ा पहले। अरे यार हम कहा तही। दिहाड़ी बनवाता है। अरे लोडात है यार। अरे कुछ ना, 10 ठे तो लाइन जाए। अरे 10 ठे हम ना ले जाए पाओ। थमबे यार। अरे का थमब यार? यह तरह काम थोड़ी हम कर पाओ, हाथ हमारा कमजोर है, एकदम उखड़ गया रहन है। अभी लादा चला जाता है यार। अगर ईंटा फूट होत ना, हाँ। मैं तुरंत 5 रुपया लीत। 5 रुपया? और का, एक ईंटा अगर फूट होता है। हाँ, तो फिर इस तरह तो हम 10-10 ईंटा ना ले जा पाओ, तीन-तीन ईंटा ले जा, मंजूर होत करावा, नहीं तो कोनो बात ही ना है। तो हिसाब से दिहाड़ी कौन ज्यादा मांगत रहा तू फिर? छत पे चढ़ैया, डबल पर जात है। एक काम करो, लइ जा, अपने हिसाब से लइ जा। हाँ, अपना हिसाब से लइ जाबे। ई जान ले, तो हम बहुत जल्दी ढोए देब बस। No, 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 no. का भा बे? ए बे, 60 रुपया पाए। अबे, अबे। साले नहीं के 500 रुपया हो, मिठाई बता, बता। तो कर। साले तोरे 100 रुपया के चक्कर में साले हमार सब गेहूं भीज गया, कपड़ा लत्ता भीज गया। अब जीजा खिया जाते का मुंह दिखाई? अब तोका सही चला चाहिए ना, का हम लाइक कूद गया? ससुर के नाते अपना कूदे दो ना, हम तोका देखे, हम कहे लागत है गिर पड़ा फलनवा। वह या साले हंडी सोझिया के चला गया खेतवा में। लिखा रहा है, अब का करबे? का करबा, चला निकरवावा। ससुर के नाती 100 रुपया के चक्कर में मारन पूरा जो ना खराब कर देन कपड़ा। अरे ना। बड़ा ठंडा है बे पानी। अरे तो बोला जिन, बताइ देता नहीं, मैं भाई घेर्राइ के मारा तू का। अबे गठरियो बड़ी गरू है। रुका राम, आऊ आवे दे, इसने गरू रही, भीज के और गरू होई होए। जल्दी आ रे। अबे चाचा फैलत है। चल। अब बतावा ले जीजा हमरे का कहिहैं। सारे नहीं के जौन अटे गेहूं धोए के लाए हैं, झुरवायो नाहीं है। है नहीं के धो ना रे, देखा था कैसे पानी गिरता है। अरे जाए दे, जौन अटे धोए तो उठाब। चला चप्पलवा ले ले आप। अबे साले एकवा चप्पलवा हमार। एकवा? मिला? मछली लाग। जमन कहा सहूर है साले नहीं के ना। ये भी मछरी लागत यहाँ। अरे तो बोले जिन ढेर के बताइ देत है तो कहे चुपचाप फेरा मार चप्पल। रहा दे बे, 100 रुपये मिला, चल तोका नया खरीद देबे। अरे ससुर के नाती का वैसे न चलबे जौन अटे नंगेन गोड़े। चला रास्ता में खरीद ले होए ना, बाजार पड़े तो। चला ठीक है। चला। मालिक, कहो मालिक। अरे दादा रे, गोड़वा सड़वा साला एकदम। हाँ। कहो ढोज है? हाँ मालिक, सारा ईंटा तोहार छते पे चढ़ा दी नहीं। हाँ। एक काम करा, हमका दिहड़िया दे दे जाई। दिहाड़ी कल नहीं उबे का? अरे तो कौन अब कमवा यहाँ कल जो नहीं। अरे यार, बे 4000 ईंटा और मंगावत है। हे मालिक, हाथ जोड़ता है, हम अब ना चढ़ा पाउब, समझता है कि ना? काहे? अरे गोड़ पिराए लाग है साला, कैसे हम जौन आटे चढ़त है छते पे, ओका हम ही जानता है, साला कमर ही टेढ़ हो चली जाती है। है ना ले। ये 200 रुपया? अरे यार, 200 थोड़ी दोपहर भरे के। कहाँ 200 होए, 250 होए, 500 रुपये दिहाड़ी चलती है। दिहाड़ी 400 चलता है, समझे कि ना? दोपहर भरे 200 होए। अब यह निपोरा करत ना अच्छा लागत है, पहले बतावे चाहिए ना ये सब चीज। बताओ, छते पे चढ़वा भैया ईंटा यार, ओकरे बाद 200 रुपये ली पकड़ा होता है। अरे, जौन दिहाड़ी होता है, उहे लेबे, ज्यादा लेबे, बताओ तो 500 कान के यहाँ चलता है, हम ना जानित का? जाना था तोरे खिए कौनो लेबर जल्दी कामो करे नहीं है, चलते हम गांव भर में चिल्लाए देबे। अरे, जैसे तू आ जाएगी, ऐसे और आ गया थे, हो गया था हमारा काम, जा। हाँ, काम हो गया तो साला बतावा, दोपहर में खटे 200 रुपये दे हैं हमका। का हवे? अरे साले नइके आफत आई है। आफत? हाँ जीजा आई गए। का हो साले साहब, का हाल ये है? अरे जय राम जीजा, जय राम। जय राम। कैसे यार, मुँह से है मुर घुमावत आए, आवत है मुँह से यही यार हम। नाही, हम घर में लखत रहे ना, दीदी गई अबे अउबे ना भाई। हैं? है, गेहूं आ गेहूं। अरे गेहूं तो यार, ई कस भीज है यार। अरे यार जीजा जानता है? हाँ। अब लइके आए उस पहले ना बाबू गेहूं धो दे रहे हैं। हाँ। हम कहे अब जौन अटे झुरवा में 2-3 दिन लागे, ऐसे करे ना हो तो ऐसे धो धोवान दे दे, लइके चला जाए। अच्छा। हाँ। का हो? हाँ जीजा। जब गेहुआ धोवा बा, त ई कैसे तोरे माटी लाग गई बा? हाँ, गेहुआ धोवत रहे हम ना। अरे धोवत रहे यार, तो माटी लगाए लगाए धोवत रहे, हाँ? हैं? अब यार जीजा, नलका रहन एक आध ना सड़क के गिर जात मनई। अरे यार जीजा, वही खेतवा में गिर पड़ा रहे हैं, जौन आटे वही पानी भरा रहा है।